गई। ई तो बहुत बा। दिल का साफ है। हाँ। देखा तो का हम डाइन ही का? का हम दिल का साफ हूँ? हम भूत प्रेत लागत ही तोहका? अपने मुँह में चाहे जौन कहा तू। तू अपने मुँह में। का करे जात है? का करता ही, देखती नाहीं ना, एक जने के नहीं रहा कि तनिक कोयर चला दे गोरू का। चला गड़वारा। का करे अबहीं गड़वारा? स्वेटर लावे के है, हमका ठंडी पड़ गई तो तोहका जनात नाहीं ने। अपना जैकेट पहिन ले यहाँ। स्वेटर आज जड़ाए लाग, त आज तोहर सुध भय स्वेटरे का। जब जड़ात तब मने सुध आवत है। त अबहीं हमरे पास टाइम ना है ना, जा मनोज का कह दे लिया के चला जाए। अबहीं कहाँ जाता है? दुनिया काम बा हियाँ, केहू जने जौन हमका कतो जाए के है। तो ना जाबे, जाबे कि ना जाबे, ओका पहले बताओ। अबहीं हम ना जाब, जा मनोज के लिया के चली जा। जात ही। तोरे पास ऐसे ना छुट्टी रहत। छोटका हो? हाँ भौजी। चलते गड़वारा, हमको स्वेटर लेकर तोरे भैया के लेके गए रहे, कहता हमरे पास समय ना है, हमको बहुत काम है। ठीक है भौजी, घर पैसा ले ली। हाँ, जा लेता हूँ। चल, हम बैठा देते हैं आज सुबह। जा, आवा जल्दी, हम चलते हैं दुकान पर। ए मन्नू। हाँ? कहते तई हमार जैकेट लेते हो तो तई। का करबे जैकेटिया? तई गड़वारा जाए के काम है। जैकेट का होए? अरे पहिने के है और का करे के है? पहिरे का है इतना सूटर, अब एकर तो जरूरी है का पहिरे? अरे तई जरूरी काम बा, जाई ले, होते आई बताई, तई जल्दी लगे, जल्दी काम आओ। में कत्तो जाए ना, अब समझ में आई बोलत है, लकड़ी चीरे, लकड़ी चीरे चला, घूमे के बहुत है। अरे हम तो लकड़िया चीर देबे, तू परेशान ना हो, लेते आओ तई तो। नाहीं, कत्तो नाहीं जाइब, हम ना देब जाकेट ओकेट, इतना पहिरेन तबो करे ठंडी लागत है, पता नहीं कहाँ घूमे जात है। मतलब कत्तो जाए लागब, शुभ काम करत, तू यह नाटक करबू तू, आए? कहाँ जात है शुभ काम के? का बात है, इतना दिन से कहत है, "चला कि साल हमका खरीद देना है," सुनत है, यार दोस्त के साथे घूमे के भाई निकल लेबे गाड़ी लेके। अरे हम खरीद देबे, तू परेशान ना हुआ, जा लेते हुआ। नाहीं जाए के है, बस नाहीं जाए के है, चला लकड़ी चीरे ना, का होत है, खाना बनवे के है, समझ में आई? बहुत घूमत है, जब देखा घूमबे करत है। का जानी का करे लगे इतनी जून होई के, देरो होत गया, काहे लौट गया जल्दी लेके। का बा छोटकऊ, बहुत देर लगा दे, हाँ। अरे का बताई भौजी, उ हमार मेहरुआ जौन है ना, हाँ। उ कहत कि कतौ न जाबे, जौन अटे चला लकड़ी चीरे। अबे तक बैठे रहे, लकड़ी ना चीरी गए। अरे अब कहे लागी चीरा चीरा, अब हम कहे जाए के है हमका गड़वारा। वो हमार वो दे दे, जैकेटिया दे दे। हाँ। कहीं नहीं तो कतौ जाई नहीं, चल लकड़ी चीरे। तो जा फिर चीरे लकड़ी, ना जाए के है तो जा भैया, जा चीर दे, जाने छोटकऊ, जा। कोनो दिक्कत तो ना है ना? नहीं दिक्कत ना, कोनो जा चीर दे लकड़ी, काहे को जरूरी है ना। हाँ, हाँ। हाँ, जा चीर दे, जाते हैं, देखो फिर भैया के लगा। ना जाइए वो छोटकऊ, जाते हैं लकड़ी चीरे। उनके मेहर को लकड़ी चीर दे, कतौ ना जाए के है, घर हम जाकेट लावे घर से तो। का बताई हम, तुहू का बही जौन अटे, चला भियान उआन आ जाए। तू पैसवा हमका दे दे, हम चली जाते टेम्पू से लेके चली जाओ, ठीक है? जब अपने ठंडी लागत तो पता चलत है। देवे के ना का लखत है? अरे हम कहत ही कि भियान आ जाए, भियान ला देबे, उनके नाही टाइम यहाँ ना गए, चला ठीक है, जाए दे, कौन बात है? केहू का हमरे बिना समय ना रहा, तोहरे पास समय ना है, ना पास ना समय। देवे पैसवा के नाही? जा लाई ले वही जेबी में बा। लाई तो लेबे, हम जाते टेम्पू से ले आ लिए। आ जावा जिन, कहत ही, बतावत ही कि जौन ते भियान ला देबे। काहे? तो ओकर जलाओ फिर जाके बता, तू रख, पता चल जाए कैसे ठंडी लागत है। अरे यस ना ऊपर त है, एक दिन हम ना जौन तक मिला जाबू। ले ना जाब, तो सबे की हनेत गया तो। हम कौनो चीज की कहत तो केहू के ना छुट्टी बा, कि छोटका उहाँ ना हो, ये जौन यहाँ लायक जौन हमरे के कमासुत। उन्हों को ना कौनो चीज करे के मन कहत। अब भाई वो कतक जाए खोए, तो उनके फुर्सत बहुत रहत है। अब कहबे ना करब, ना कुछ करबे करब, चलते चुपाई मारे बैठे। का बरबराती है? बरबरात का, काहे स्वेटर लावे के है, गड़वारा जाए के, के सुने ना दोनों भाई। का कहें? कहन के भाई, मेरे पास बहुत काम है। यहाँ ठंडी में भीतरी बहरी करती है, स्वेटर लियावे के बरे नमकार नाही ना? नाही, कहन कि जान तो बता बहिनन भियान चलू ले आऊगा। हाँ। हाँ, छोटका उ कहे तो कहन चला ठीक है भौजी चलत ही। मेहरारू उनके कहे लकड़ी चीरे का तो जाए के नाही ना। तो मेहरारुआ की बस में यहाँ। का जवन हियाँ हो? कहे वह होए। का पंचायत होती है? पंचायत का होती है? ओकर स्वेटरवा न तू लियाया, न मनोज लिया, मनोज के मेहरारू रोक दे, ओ मान गए। अरे ओ नहीं के कहा सब केहू करत है। तनी तनी बात में इतना बतंगड़ न बनवे के चाही। इनका कहे भियान लाए दे, त का तुम लागू इहे जौन ते दुनिया काहे ना कही, हम कहत ही, जा तू हियाँ से बस। तू ज्यादा बोले लागू। जब हम तोसे बोलत ना तो कुछ ही नहीं बोला, जा अपन काम करा तू। तोर बात तो समझ ना आए, कुछ करे। जा करा। जा करा। अपना तो लादे यहाँ। अब उ कहे तो टाइम ना। अरे ई मनोजवा, मनोजवा बहुतै नीक बा। जवन मेहरारू कहे उहे जा, करे। हटावा, जो अपने ना नीक है, दूसरे का करे कहे, दूसरे कौन से तुम कौन जोर है हमारे? ऐसे मेहर गुलाम भा बाटे। चलता ही बारह तब तो सप्ताह। अब आए हमसे कहे कि माई पैसा दे जा, माई है का कह जा, कह चुप रह जा, हमरा ना जाए, ना जाए, का करे के है? भैया खाली है? हाँ, का बा? बजारे जाए के रहे। का लावे के है? चीनी, चाय पत्ती ले आया, मसाला ले आया। लावा। जल्दी लेके आया। चलो ठीक है। हाँ, बनाए दे टाइम से। जा। कहाँ चल पड़े? जात ही सामान लावे। कौन सामान चुक गवा, वहीं कहीं जाता है? चीनी, चाय पत्ती, मसाला। कुछ ना आए। जब ना गए स्वेटर खरीदे, तब ना जाए गया। चले रखा साइकिल। काहे बिना दिमाग खराब करे यहाँ? का चाय ओय खराब है। चाय ओय न बने? नाही ना बने चाय। का मनोज ना जैसे चाय लावे गुलाब का? अरे वो लकड़ी चीरत हाँ। लकड़ी चीर के सारा दिन ना। कहो, उठा बरे त नाही, स्वेटर लख बरे टाइम रही, अब बजरिया जाए बरे टाइम बा, जहाँ पठाई दे हुआँ चला जाबे, उ ऐसन रहे। बहुत मया गइल है ओका। अरे भैया को का मया, घरा में यहाँ बनवत चोनवत यहाँ जौन खाए पिए जौन कमी जौन रहे, वही बताई है। हाँ, वो के तो कमी रही। वो बनवत चोनवत यहाँ। शौक को मारा मंगावत रहे, वो मार करत जाए, अपन घर कटिया। उ तो बहेरवा के करत बा। कहिए कि भैया ई चीज ना, तो भैया तुरंत दौड़ा जाइए लावे बिना। ना, ना, कुछ नहीं, ना चाह बने, ना सब्जी बने, ना कुछ नहीं आए। जब लकड़ी चीरा इस मन से धू से, जिन जा, लकड़ी चीरा। उनका कहिए तू बाजार जिन जा, कतौ जिन जा, कतौ ना जाए के है, चाहे खाई जाए, चाहे ना खाई जाए। ओ लकड़ी चिरवावत यहाँ तो लकड़ी बहुत मजा आता ना तू? ना जाए। हमसे एक आखर ना बोलती घरे में कि दीदी सामान ना आए घरे में लावे के है। अरे तू तोहार देवरान जेठान के मामला का बा है, अब हमका का पता? तू ही इनसे कहे ना सब चीज, ये कह दिया अपने मन से, तू तो कह सकती कि ना कह सकती कुछ। अरे वो छोट हन का, का वो गरिहैं? कुछ ना आए, हम बताई। रखा लग जा सकी, खड़ी करा। का चाहत हा तू सबे घरा एक न रहे का? रहे चाहे कि रहो, इनसे मतलब ना है, ना बहुत ना दिन चल गया जब। ना रह पाए घर में तरह। अउतेन तब लकड़िया चिरौती। ओकर स्वेटरवा जातेन बेसै देतेन, तू दूसर टहल करत रहे हा। ओ अउतेन तो लकड़िया चीर देते। माई तुहू न जनी का जो न कैसे माई पर बोलती हैं। ओ एक कब्जा में कैले, ओ बेकब्जा कर हैं। वो अपन एक रुपया न खर्चा करे, हमरा ज्यादा बाढ़ी बा का जोन खर्चा कर रही कुल जगह जगह। ना इतनी, ओ तो अपने के कब्जा में कहे यहाँ, नहीं जा दी, तो तुहू जिन जा क्यों न खाए? ना आए कुछ? नहीं, कुछ नहीं आए, कुछ नहीं आए। करें तो दोनों जनी करें। वो कहें तो वो करें, वो कहें तो तू करा। अब जब ये कहें तो वो करें, उन्हों कहा पग पर। नहीं, हमारे कहा कुछ न करिए, हमसे बोलबे ना, हमको देखिए हमेशा जड़ती रहा के करिन कहे का। फिर जेठानिया है, हम ही जौन चीज खाने बढ़े बतावे, तू न मंगाए दे। अरे हम कहत ही भाई शांति रहा जा, तनी तनी बात में जौन ते तू सबे मारत है। वो काल ही आई, वो उन्हों को मुट्ठी में ले ले मनोजव का, तुहूँ का। ये कहाँ गई? हमका के मुट्ठी में ले ले बा? कहे के ना गया ओकर दशा। अरे कहत है। का भा बाबू? करे, कहाँ तक घूमत रहत है? वो फुकाई मिल गई, चला गए यमुन, विशेषज्ञ मेला। तू बिना बताए मेला, पकड़ साइकिल तो बताइए कहाँ। अरे, तू बता हमें। ठंडी यार, मार दे। मारा जी ना हमारे नाती क्या? कुछ नहीं आए। बहुत हाथ उठ गया। बहुत बार हाथ उठाए। ना हे बुरा, जा साइकिल लेके आओ। ना, ना जाए। जा, जा, तू बात तू ना बोला कर। तो हाँ, अब जिद ना रहे, जाए जी। केतक तउआ ना है? तउआ ना है, तउआ। तउआ ना है, तो कहीं स्वेटर खरीदे ना गए ना, वो कहीं छोटका की जा चला जा, चीनी ला ले, हुए तैयार है तुरंत। जा तू लेता आवा हो, जा, जा जमाई। जाए ले। नमस्ते कस भैया। यार रिश्तेदार आई है। हाँ। रिश्तेदार आई हैं तब हम जाएंगे ना, जाए दे ना। अरे माई, तू तो बिना मतलब का का जनी का कर, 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 बैठा, बैठा। कुछ ना भाई यार, बैठा। का हाल है भैया? ठीक है नानी। ठीक है। और सब भले हैं? और? सब बढ़िया है। दीदी, अरे। सब भले हैं। अरे। आया हो तो दीदी का? अरे, काम है बहुत। दीदी को ना मन का जाई, चली जाई, नहीं घूम टहल जाई। कहे तो कहीं जा, का घर के रहे के चाही। जा, अच्छा, तू पानी लेके आवा पिए क्या? जा, रहा दे, हम पी लेब का पानी लेके आइए। जा पी ले। दुनिया भर की चाही ढोल लागत है। कि चाहे न वैसे करावत जात है। बड़े छोटे के कौनो कदरे नहीं। का करे, जो परिवार चलावे के है, सुन सही चलावे के पड़त है। कौनो ई ना न कि जब दोनों एकदम ऐसे हो जाए तो चले ओले ना, हम बता देते हैं। तो एक दिन के घर हेंसे से नहीं, जब सुधर जाए तो सुधर जाए ना, ये मन बड़ भय रहेंगे। चलो, तोहार खाली बड़ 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 लाग रहा है। जात है, जहाँ जात हो, तो गाड़ी उठी बा। उठी नान का तो जात नान। हाँ। बैठो, ये खड़ी हो, हाँ, लेके आओ। और मामी? बस सब ठीक है, अपन बतावा। ठीक है। और हम चलत हन। कहत ही हाँ। कि कावा के समाज उ होत रहन। बहुत बातचीत। बातचीत का? ओ नहीं, छोटको के बहुत मयात हन, तोरे बड़की मामा जौन है। हाँ, ओकर हम ना देखे ही तो मयात हन, हइये कान निका है। का जानी, कौनो चीज कहीं तुरंत बाजार चला जी। हम कहे चला, हमका स्वेटर लाई दे, तो नाही गए, न मनोजे गए, न नहीं गए, इनके पास समय ना है। अच्छा, उहे भी ना आया, वहीं हाँ, उहे आ जात रहे ना, वहीं कहीं चीनी ना है, ना चाय पत्ती, उहे आ दौड़ा जात रहे हैं। ये सब गलत है लेकिन। अब के कहा है? अब हमसे ना बोलती। हाँ। हाँ, हमसे ना बोली, हमसे तो ऐसे, ऐसे रहत उनका। उनसे एकदम उनसे बहुत, जहाँ से ये पानी लइए, खाना पूछिए, उनका बहुत मयाबो करते हैं। तो भैया बताओ, गुस्सा न लागे चाहे जे हो, सबे गुस्सा है। का, बिल्कुल लागे। पी ले पनिया। पिया तही मामी, कौन जाड़ा है ये, बिस्कुट उहे खाब बस। हाँ, पनिया थोड़ के पी ले। और? बस और सब ठीक है। इस तरह कैसे घर चले बतावा हमका? ना चल पाए इस तरह, दोनों जने के समझे के चाही भाई। वही चीज हम कहत ही, हम जान ले, हम 200 खर्चा करते, तू सवै खर्चा करे ना। तू वहाँ संकोची, तोहको बता दी, संकोच में तू कुछ कह ना पावत। ये हमार है, 4-5 महीना होइ गयो है ना। अब हम बड़ी पर जाई, कुछ कही ना सकी तो उनका। तब से ई चीज देखत ही उनका। समझे? अगर इस तरह संकोच करत रहबू तो एक दिन मामो से हाथ धोए लेबू। वैसन तोहरे मामा हइये यहाँ। ए पर बात करा एक दिन ना, इस तरह कई दिन चले। हम तो कहते यार, यहाँ चल अपने मामा से ना पूछ ले। यहाँ चला तोहको बता दी। चालाक तो शुरू से रही हूँ। छोटकी मामी। बियाहे में जितना सब सामान रहन, अपन बक्सा में से सब ताला मारे लागी। और का? तो हमार सब बाई पर जाता है। अरे बताओ, तहे दिल के साफ किया। ऐसी बात कुछ कहा तो बड़का मामा से कहीं जा, ये छोटवा रिया। एक शब्द ओकर ना बोल पाते। का बोली है, मयात ही भाई। चला देखा अपने मामा से कहा कि तो तोहिन भाई नहीं आएगा तो तोहा सुने मत को तो सुनबे ना करते। चहेट लेंगे हमका। हम कही। और का? चला। चला कहा देखा, का कहा थे। चला देखा का कहा थे। मामी, रुको, मामी से मिल ली छोटकई तो। चला मिल ले, फिर हम चल रही। हाँ, आ जा। चल। मामी नमस्ते। नमस्ते भैया। और? ठीक है। अबही का कहा का? अरे 10-15 मिनट भवा। और बतावा? आए जैसन पता ना का, हम सब मार बरबरात रहेन। बहरवा? हाँ। अरे कुछ नहीं, नहीं भैया जौन है ना, तोरे बड़का मामा, हाँ। नहीं कि चीनी लावे बिना भेज दे ही, बिना है तोरे बड़की मामी हरे झगड़ा करे लागे हैं। तो तोहका देख के हरदम जरत रहत ही। का बताई भैया, इसे है ये यही ने। सही आ कि ना है? और का? वैसे देखा ओखन ठीक ठाक ही है, और उनका जलन हमका लागत रहा। पता नहीं कहाँ जरत है, हम ना बता सके। बड़के मामा तोहका बहुत मयात हैं देखे। अब का करी, हम का कहे में आई क्या? अब जौन काम लागत बोल देई थे, चला जात हन, सुन लेत हन, ई सोचत हन, इनका बहुत मयात हन, ऐसे कौनो बात नहीं। नहीं कहा ना। नहीं कहे आवाजियो अच्छी लागत, हाँ। अच्छा, बखान करते बुराई करते हैं। तोहका जौन लागत, हम तो बखाने करते ही। आई है, रहबक चला जाबे। जस कहा। रहा, आज खाना में चलते बनब, खाए होया। चला, आए ही तो रहन भी ना। और? और सब बढ़िया है। जड़ात ना है तोहका? जड़ात तो बा, देखत है, मंगात है तोरे मामा सालो लौटे ही ना आई हन। फैशन में चूर गया, बतावत गया मामा मंगावत है, फैशन ना कुल है, बहुत बोलत है। यहाँ ठंडी के मारे देखत है, देह तो एकदम बटुरा जाता है। हाँ, चल, हम बनाई लेब तो बुलाउब तोहका, आया फिर। हाँ, ठीक। हाँ, चल, हम बहरो बैठे, तबले कौड़ उड़ तापा। एक बात कहत ही। का कहत गया? चाहे हेटा जिन, आराम से। हाँ, बोलबू? अब कौनो चीज लावे के ना घरे, हम बता देते हैं। अगर घर चलावे क हो तो मनई के ना चलावा। हे भगवान, हम कहत ही घर चले, कब चले? आज जब कुछ जौन आटे लउबे न करे तो कहाँ से घर चले रे? हम दिल के एकदम साफ ये समझ गए कि नहीं? हाँ? ठीक मारे हम कुछ बोलित नाहीं। दिल के साफ ये है? हाँ। के कहत रहा तू दिल के करिया? करिया ना, दिल के एकदम साफ यही। अब हम संकोच में कुछ ना बोली तोहका। हाँ। मतलब संकोचो करे लागू अब। वैसे है जे यार, तू ही मर्द ना बोली तब तो तू इतना करता है कि उनका मजाक रहता जब देखा तब, और वैसे तू उनका मजाक है। कि कहाँ से नवा नवा शब्द आवत है, दिल के साफ है, संकोच करी था। जौन है सही है का? और का? बैठा। मामी संकोचित है ये यहाँ। बैठा हो। बैठ जा। बैठा मामी। एक बैठ जाओ का, बैठे जा ढंग से। आओ भैया, हम बैठ। ना बोली तो फायदा उठा रहा था। बोलती तो ना आई है। अरे का ना बोलती, तोहका का पता? ए, मारा थी कान झांझर कई देती। हमार स्वभाव ना शुरू से एकदम वो है। गाय है मामी, बल्कि वो मामी हमका ना लगती सही। मारब भैया चट्ठा तोहका। सही, हमका ना है उनका स्वभाव अच्छा लागत। भले देखा अपन ठीक में। हमका जिन देखा, तू का चाहत है, चले घर कि न चले? अब लावे के ना, नहु लाएंगे, तब लावे के ना, कुछ ना लावे के है, बस। फालतू दिमाग जिन खराब कियो, समझ गया कि ना? बिना मतलब का। जब मार के जैसे चलता है, वैसे चले जा। अब खिंचाइन करबू, एक बात तू करबू, ये आरी बगल मनई सुनिहे, तो तुहूँ के भरिहे, उनहू के भरिहे, एको दिन न चल पाए। का तोसी कहा आवत, तू ना कह सकते, जा अपनी दीदी से कहा कौनो चीज। हमसे कह देती, तोहका काहे तनी जलन होत रे? होबे करे जलन। जलन वाला काम है हुए। जेठौते से बहुत दोस्ती रहे, प्रेम रहे, अब जेठानी से कुछ ना है। नहु मखाती हमसे बोले और का। सही है। अरे का दूसरे से जाता है यार बोले? हमका बतावा। अब फालतू फालतू दिमाग में कुछ जिन घुसेरे का, बताए देते हैं, समझ गए कि नहीं? हाँ, हमन तो घसोरती नहीं दिमाग में ना। तू स्वेटरवा गहो तो कुछ ना हुआ, काहे ना गया स्वेटरवा, हमको बतावा। दत्त तेरी स्वेटरे की। Sweater, sweater, sweater. अब जाबो ना करब, हम बिहान लगाओ स्वेटरवा। ठीक है? ना लाउब। ये यार मामी गुस्सवा देता है सीधी साधी। ना लाउबे करब, ना पहिनबे करब अब। फालतू दिमाग जिन खराब कियो, बता देते हैं। सब ला के पहिन लिया खुद। नहीं तो दे जा, हम पहिन लेंगे। तो ओका काहे बरे बार बार हमका उ करते रे? हैं? काहे बरे ओका उ करते? जब देखो नहीं मजाक रहते, छोटवारिया, छोटवारिया। ऊ इहे बात बार बार जिन कहा मया कहा, हम हमेशा कहा, जौन देखत है उहे कहा। का बा रे? इनके आज इनके खोपड़ी भूत सवार है और कुछ ना, माई हो बताए देते हैं। कथा के भूत सवार है। का बार बार उहे कहा थी, उही के मया था, उही के मया था। इनका काटे दौड़त ही। काटे ना दौड़त है, तो इतना चिचिया जिन, चिघरा जिन, प्रेम से बोला। प्रेम और तू हमेशा चिचिया चिचिया के बात करत है नी, उहो कौनो बेजा ना कहत यार, ठंडी में जो मांगे से, कहे से तो चला गो होता, वैसे सब सामान लाई लेता, वैसे ओकर स्वेटर बेचा नहीं तो हम कहत ही हमेशा उहे का बात कहती, जौन वो कहती उहे मानत है, जौन वो कहती उहे मानत है। ओकरे ई लाग बा कि वो तो ना जाए दीही, लकड़ी चिरावे लागी हैं, और उनके कहे से एक जैसे झोला थाम ले। का भाई सब होत है? कुछ नहीं यार, जनते ना मेहरारू का परपंच दुनिया भरे को, समझ गया कि नहीं? तू कमती नहीं है। का भा? मेहरारू कहे तू काहे के मान गए है, चला गया होता का सूटर बसा देता, काहे की मच मचवा होता है। ओहो हो, सूटरे बरे मच मच होती है, हैं? हाँ, सूटरे बरे। का होत है भैया? कुछ नहीं होत ना। जौन करावत गया हुआ होता है, का होए? काऊ हम करावत है, बहुत गड़वारा जात रहे तो कहूँ ना जाए, घर जाके ना दू घरे से निकाल के। जाके ना दे, लकड़ी न चिरतन, खानवा कथल बरत, काऊ खात जा तू सब? खात जा तू का? का बात सही है? बात है। लकड़िया चिरी तबे खानवा बनाओ, ये गैस ना रखब, चूल्हा हमरे के में नहीं पाऊ ना, समझ गयो कि नहीं, जितना हम दिल के साफ ही है। ई तो बहुत दिल के साफ है। देखा तो का हम डाइन है क्या? तो का होते तो दिल के साफ हो। हम भूत प्रेत लागत ही तो का। अपने मुँह चाहे जौन कहा तू। तू अपने मुँह न चाहे जौन का। देखा था जब से का होते लिया गए ना तब से घरे में झगड़ा मचा के रखे हो। पहुँची नहीं जाए, पति रही लाए लाए दे का सब चीज के। तो लकड़ी चीर तो ना तो भैया चला जाए तो कुछ होई ना जात, बहुत बोलत हो। चीरत तो ना जाए तो कि जन से चला जा, मनो जा, चीनी वाला अपने भैया चला जा हमेशा। तो अनिहार भर है, सब खाना बनो टाइम में अनिहार हो जाते तो कब का उठे ना उतन लौट के। चला आपकी गुड़ुई के अंदर दो जने दंगल करा दी। तू का दंगल कराई देबे? ज्यादा जी अबे तू जानता ना ही है घरे के बात। अरे यार, हम तो भैया परेशान ही भइले। भैया, जब ये बात हो तो बता दे एक रान हमका, तनिको तू अगर बताए होते तो ये सब आज होबे न करता है। हम जानत हो भेजबे न करी, शंका इतना करत ही नहीं। वही चीज ही है। हमका पता ही नहीं रहे, इतना उल्टा सोच भौजी, लेकिन आपको इतना ना सोचे के चाहिए। का सोचे रही? देखिए। और यह सब की का कह दूँ कुछ ना सोचे, अगर सोचे तो इतना तो इतना ना हो। ए मुल्ला, तोहरे नौखुक मनसेधु ना, हमरे मनसेधु खुदे बाटे, समझू, बहुत आई हो। एक हम ना कहते तोहरे मनसेधु। तोहार कहे मतलब ये है कि हमका ज्यादा में आते तो ओका में आते नहीं। बिल्कुल में आते, वो तो अपने से खाता तो कितना में आते। हाँ, तो उसका तो सामान भेज दे तो मैं आई लागे ना, मैं बोलत हूँ। और का? चुप रहता है कि चुप रहता है, हाँ, चुप रहेगा, नहीं समझावत है। खाता है के अरे माई हरे हैं, अरे हम कहा था कि काहे बिना किचाइन के? मामा, छोटकी माई बोले जानती यार। तो का बोले नहीं जानी, का बोलते हैं? अब उल्टा सीधा क्यों कहे, बोले परबे करे। शुरू से बोला, जब से आई तब से आज से। हमसे ज्यादा तू ही बोला तू। भैया पूरा जीव खाई ले जा तू बोल बोल के। माई के बोले के दावे ना देती यहाँ। चढ़ी यहाँ खपर खपर। अच्छा माई, बतावा। बांध के लाई जा। अच्छा माई। हैं? कहा तही? हाँ। केकर आवाज ज्यादा टाइट है? इनका ज्यादा टाइट बा। जब गलत ना करते, टाइट ना रहे, क्यों सुनई नहीं आई, क्या बोलते हैं? ए माई, सुना पहले, हाँ? अगर ये हमका बात पता होता है, हियाँ तक हम बात पहुँचे ना दीत बड़के भैया मान लिया, लेकिन आज हमका पता लागत क्या है, तू सब तनी तनी बातें बिना इतना बाउंडर फैला अरे यार, चुप रहा, सब केहू आपन आपन काम करा। और तू कब से ई सब सीख लिहू कि हम निर्छल ही, कि हम साफ ही, हमारा दिल साफ है, हमरे अंदर कौनो प्रकार के ऊ ना है ना, हम सीधी ही। जैसे हम है वैसे रहब। संकोची ही। हमरे सबके अंदर चाटा लपेटा है। भौजी, आज का भी बहुत बड़ी बात, हमारा दिल साफ बात है। हम जान गए, हम मंगाउबे ना करब कुछ भैया, तो हम कुछ ना मंगाउब। हाँ जी, मंगाऊ जा। जहाँ कहीं ही जाया, अब जब टाइम से मिले तो बने खियाओ, नहीं तो हम कुछ ना करब, खुदे ही अपन ना खाओ, कुछ खाओ, बने खाई ले। बने खिया का ले। बस वह चाहती नहीं है ना तू, तू वह चाहत जा। 2 साल आए ना, अब मारे एकदम घर की चाहिए अलग हो जाए, सब छिया बिया हो जाए, वह तू चाहती है। ना होए, ना होए, हम बताई, हमरे जितबे ही ना होए। इतना दिन सब कुछ नहीं कहे, ठीक है, तहर मगर रोज के नाटक हो गया भाई। अच्छा, अब तू जा घरे, चला। हाँ, जा, भाग जा। देखो बड़की मामी, देखा मामा कदा कहीं चली गई। तब और का? ये सब देखा जा। तै का बिना मतलब के बोला थे रे? अरे मतलब हमार नाम कहत है, वो कह रे, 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 तेरी जिंदगी तोहर हवा नहीं लागबा। जाने? जे सही बोल दे, मगर गाली के बोलत है ने। कैसे गई देखो, एकदम कहन तुरंत गई। अरे उनके इज्जत करत ही, उनके तो नाही, लाते से लतियावे तोहरी की ना त भला है। हाँ? अरे भौजी, गरिया ठीक है, मान ला कही देन मोहन से कहेन, चली गई, वो आदर सम्मान करेगी। चलो। मामा बड़के भैया हैं। अच्छा, जा, जा, अपन, अपन काम करा, चला, बैठते पहले। मजाक करते हैं। करे। हाँ। ये बताओ। हाँ। त ऐसे उल्टा पुल्टा बोलत रहत है, खीस काढ़त है, ये दिमाग करत है, देख, कैसे भड़क, कैसे सीरियस। तब वहीं जाए, तहिन सिखाए का ई सब? कि जौन तय वह तो बार बार कहत यहाँ कि इतनी अच्छा लड़का भाई। तू जौन है ना, का मारा ही खोए ना। हाथ हो कहाँ पे तो है, का काहे भुलाता है? वो तो ऐसे मजाक में मार दी ने। वो भले वो सब लिखा जाता है। अबे कहाँ पे? आए। तू लेकिन जितना रद्दी है ना, गया सिखा जा हुआ जौन ते उ तब से यह तनिक सनकी। मामी कम जानत रहे, हम एक दाँव और आ रहे देखे, इनका कुछ कह दे, तू है रटत रहा। हाँ, उहे त कहत है, ई बात तनिक सनकी, ईक मारा एक, ईक मारा ई, मनोजवा के दुल्हनिया कुछ कह देत, लाव देत, एकरे मतलब दिमाग में घुसुर जात कि ओका मैं आत है ना, हमका ना मैं आत है। अरे यार। हम कह दे, हम कहे, तुहन धोखा नाम, नाम है आतन। तू जौन हा ना यार, फालतू पर एक महीने रह जात, ये महाभारत करवा दे, मतलब सबका अच्छी अब ये कह दे। ना, हम मजा लेत रहे, बाकी कौनो ऐसा हो ना। जाए तो बाद में बता दे, हाँ, उनका जाए, वहीं बता दे तुरंत, नहीं फालतू। दिमाग ओकरे घुसुरा रहे, अब हमसे बोले ना, उ 4 दिन अबियो जान ना ही जात ही, बताए दे, हम इतने हिसाब से। फालतू काम करता तू यार, गजब हा।